हेलो, हाँ करेजा, का होइगा? नाही, तू डौते ना रही हो, हमरन जात रहा। अरे फोनवा कौन में तू कहे लागत है, मेरे हमका ना नहीं लागत है। सबेरे से हम खोले ठड़ियाए, हमें तू बताओ, तू जाते नहीं है। अब रिसियाओ ना, मान जाओ, अब तू तो जानते हो कि अब हम ई नाई है, अस कौनो बात नाई है। अरे तो तू अब फोन मिला लीन कर, देखत नाई हो, अंबानी फ्री कइ दिहिन है, अतरी अतरी सिम दिहिन है। अमल, हाँ, लिखा रहत है 4G, मार फ्री में बतुआओ। अरे लड़के बहुत दुख पाइन, अब तो कम से कम समझ जाओ तू। अच्छा समझत हियो। अच्छा तै बतावा पहिरे का हो? ऊ नाई तरिया बताओ। ए, रुको, जस्ट कौनो ती डंड पियला थे कि कूदत फांदत है, निका देख ली, रखो फोन, तई देखी का करत है। हाँ, रखो, तई देख ले। ई सर का करत है? ए, ए, ए भाई, ए, ई का करत है? ई कूदत है कि ई कौन तोहरा है हो? हम सोसाइटी करे जाइत है। तोहर दिमाग खराब का? सोसाइटी सरकारी होते, तू सोसाइटी कस के कैले हो? हमका छोड़ो। अरे यार, सोसाइटी खाद मिलत है, तू का करत हो तू? हमका सोसाइटी करे दियो। अच्छा, तू सुसाइड करबे हो? हाँ, हाँ, वह जाने रहो, वह जुगो। अरे, तुका स्पेलिंग पता नहीं है तो सुसाइड तू करिहो का है? हमका ई बताओ। हाँ। स्पेलिंग पता हो चाहे ना पता हो। हाँ। हमका जिंदा नहीं रहे। हाँ, मरे खातिर स्पेलिंग के कौनो काम नहीं है, लेकिन पहले ई बताओ तू मरिहो का है? हमका कूदे दो खाली बस। अरे पहले रुकिहो, दुख तकलीफ कौन होइगा तुका, काहे खातिर सुसाइड करे जात हो? देखो भैया। हाँ। ई टुहनी खोलो चाहे ई टुहनी खोलो। हाँ। खुली तो है ये। खुले तो। तो कुछ कहे भरे में नहीं। तो टिहुनी काहे खोल लिया हो? ई कौन तोहर बात आए हो? का होइगा? काका हो। हाँ। ऐसा है हाँ। कि अब अगर हम कुछ कही हाँ। तो गड़बड़ात। हाँ। उ लागे तोहर पतोहिया। अब पतोहिया तो हाँ? भाईबे की है। अब का बताए, हमार जीव बहुत परेशान है। अब मन कहा था कि झूरे में नकुना रगड़ मरी जी। अरे तो झूरे में कौन काम, चुल्लू भर पानी न ले लियो, लेकिन पहले तू इका मतलब बताओ का होइगा, पतोहिया हमार कौन गलती कर डारी? जब तू देखे है चुल्लू भर पानी बतावत हो। हाँ। अब यहाँ अत्ता पानी देखे तो जूड़ रान देखे तो। सुनी तो बाबा हेराई गया है। हाँ भैया, हमहू घरे गए ना, पता पाए नहीं, हेराई गया है। अच्छा, तो उनके घरे तो देखा है 5 किलो छेना लाया है, दुख के मारे बांटत खात है सबे कोई। अरे भैया, तब का करें? हाँ। अब वो झगड़ा लड़ाई किहिन है और गायब हो गया है। तो बाबा के बप्पा तो 2 लीटर दारू मंगाइन है पिए खत्ती। अरे तो गम्मा। दुखमा पियत होई है भैया। हाँ, तो उनके बप्पा के दुख है, उनके मेहरुआ का है का खुशी है इस चीज के? ओ भैया, मेहरुअन का कौन दुखी? हाँ? वो उनका कौन दुख है? हाँ। वही तो बाबा के दुख मा हमने आज ही के यहाँ गम दुखी मनावे के चाही, दुख मा बैठे के चाही कि छेना मंगाए के खाए के चाही? उनका कोई तकलीफ नहीं है भैया। वाह रे आजी, उनका कौनो तकलीफ नहीं है। चलो चली छे बाप। हाँ, चलो ढूंढा हाँ जाए। काका, चलो। चलो। हाँ, चलो चली। वहाँ देखो वो उड़कम भैया। वहाँ उड़का में यहाँ? हाँ। चलो। अरे, पहले ही बताऊ, जौन कुछ तुसे गड़बड़ी भया, तोरे घरे गड़बड़ी भया, पर दुख तकलीफ बताओ, काहे तू बुड़ी हो? हम बुड़बै ना, हाँ। हम जिंदा ना रहबै, हम सोसाइटी करे जाइत है। अरे तू सोसाइटी, सुसाइड कहत है यार, तू ऐसे बतावत हो। अच्छा, सुसाइड कहत है। हाँ। चलो सुसाइड सही, हाँ। हमका कूदे जो ऐसे। ना, अरे पहले सुनियो, दुख तकलीफ आपन बताओ, फिर कूद जाओ। हमार दुख तकलीफ सुन लो भैया। हाँ। पूरा दिन बैठ के फिर बताओ। हाँ, हाँ। सुन लो काका। हाँ। हम पूरा दिन हाँ। लोहा कूटी, हाँ। हैं? हाँ। बनाई चुनाई। हाँ। अच्छा, राती में जब हम 1-2 बजे घर का आई, हाँ। तो हम जब खाए लीन, हाँ। अब पहुँच गन, हाँ। तो ई कौन काम आए कि वे तेल ले लें देही में हमरे मले? अतरे खच्चरी से आइ गया। आओ नाय काका, हमार सुनो बात। हाँ। बैठो। तेल मले, हाँ। तो का हमार मूड़ पता नहीं जो तो बोले, "अरे भैया, हाँ। काका, हाँ, हाँ। जाने नाई का भा?" का भा? अरे, एक रोज हम देखा, हाँ। जब सोई गन, हाँ। तो हम देखी हाँ। कि मेहरुआ हमार तो मुड़वा हमार दबाए दिए। अरे, वो तोहार खोपड़ी दबावत ही, तेल मलत ही। अब ई बताओ, हाँ। जब वो हमका गटई दबाए के मार डारी, तो कत्ता गड़बड़ होई, तो हम यही में न कूद परी। तो तुका ई दुख है, अतरे तुका दुख है? तो तू खुश होत हवै? अरे मेहरुआ सेवा करे तभी बात तू समझ ई सेवा हुए? और का? वाह काका, देख्यो, कहो भले आई गयो रहा, आज हम चले गए। और वाह, हुआँ देख लो, तोरे घरौ का आदमी आवत है। अरे। देखो वो दे, सब चिरौरी करत। और देख लियो। अरे बाबा, अरे घर का चलो बताई। अरे भैया। घर का चलो। अरे। अरे घर का चलो। अरे बाबा। हाँ, घर चलो, चलो, आई गयो, पता लगा। हाँ, अरे बाबा। अरे कहो ना, काका हमरे कहा आई गया रहा, हाँ। तो हमार पट खोल दिहिन, हाँ। हमार बुद्धि सब भंग होइ गया। अरे जाओ बाबा, अरे। आज इतना हुआँ दुखी है कि 5 किलो छेना मंगाइन है। वाह। गाँव भरे में बंटवाइन है, अपना खुद खाइन है। चलो, दुई एक ठो हमहू हम खाई लेब। हाँ, चलो काका। हाँ। हमहू खाब छेनवा। बहुत ठीक। तो फिर चल दियो। बाबा। अब तू एक्के पइहो। दुई खाब। बचा होई तो हम खाब। बाबा। आय? खैनी तैयार। खैनी हम रुके रहो। हाँ। नकुना मुँह धोए लेब तब। तब यही में धोए आओ जाके। हाँ, हाँ। हाँ। हम नकुना मुँह धोए लेब। हाँ। पहले गोड़े से स्नान कर लेब। तब खैनी और चिलिम, हाँ। और हुक्का, अच्छा, सब खावा पिया जाए। घरा चलो बाबा, जाने। चलो। घरा चलो, बताई। यार, हम अतनी देर से उसे हम बतुआना नहीं, हमार छूट जाए तो काहे ना हो? तू सब घर का जा। वाह, बहुत बहुत शुक्रिया, हम जाई। अरे, सही कहा तो करे को शुक्रिया कहो हो। बाबा हमार जान नहीं पादत है। बाबा हमार जान नहीं पादत है। हाँ। वाह काका, तो आप बहुत बहुत कुकुरिया। अच्छा, तो ठीक है, तू जाओ, हम तनी मोबाइल बतवाए के हमका, तू फिर चलो, हाँ, चलो काका। नीक सी कंट संटाए जात है। चलो ठीक, बाय बाय, बाय।